उठरा महाराज। हाँ, हाँ। देख कितना केबिल दाम गए हैं, सब कनेक्शन के केबिल, एक एक केबिल गिन। बहुत लाइट के चोरी होत है। एक, दो, चार, आठ, चार, 12। महाराज, 12 केबिल जो है। 10 चार 12 कनेक्शन है। चल ठीक है, चल गाँव चल, पहले गाँव देखी बताई। चल, इधर कर। ठीक है साहब, चलते हैं। साहब, तनी हल्की गाड़ी कौनो निकलवाउता, पसीना छूट जाते का उठावे में। अरे, कहते यहाँ बिजली विभाग वैसो घाटे में चलता है, जौन मिल गया तो मिल गया, अब कहाँ दूसर गाड़ी से। चलिए साहब। हाँ, चला। अरे रोक। उतरा साहब। चल। भरभरा के चला, नहीं सब भाग देहे, लाइट वाइट काट लीहे, केबल वेबल। हाँ, चल, चल, चल। चला साहब, पिछुआरे के चलाया का? नहीं, ठीक है, ठीक है, केबल ये तो आ गया है। साहेब ई कहत रहे हाँ। कि गड़िया हुआँ तनी दूरिया खड़ी करे का जरूरत रही। अगर आवत रहे तो तनी दूरी गड़िया से आए हो, तनी अधिकारी से देखाए। अब खूंटिए नहीं दिखाता, जैसे वेल्डिंग करे वाले आए हुई। तो संविदा मा हर वे अपराध वे नौकरी तरह बात करा कर, समझे? ठीक है। हाँ, चल मीटर चेक कर, जौन तोर काम ओका देख दे। गया दिन। तै मीटर के चेक कर यार, देख के बिल उल कितनी रुकी है तो। साहेब, 1,75,000। चल ठीक है, 1,75,000। चल, गया दिन बोला, बाहर निकाल, घर का, भैया घर है, ठोक, जरा ठोक, घुराओ। ए, गया दिन, गया दिन। हाँ। अरे, घोड़ा वोड़ा बेच सो जा का? क्या है भैया, बिल्डिंग वाले हैं का? क्या बिल्डिंग वाले? साले हरामखोर, बिल्डिंग वाले दिखाते हैं। वाह, हमारे साहब काम लागा है। साहब इनका देखा। 1,75,000 बिल I है, बिल काहे नहीं जमा करते? काहे के बिल साहेब? तोहरे घरे में पंखा चला था, बल्ब जला था, टीवी चला था, कूलर चला था, वही के लाइट बिल ये आई है। बतावा ले हाल, 2 साल के ऊपर तो लाइट बिल जमा नहीं भया है। अक्टूबर में छूट मिली रही, वही में तोका जमा कर दे के चाही। साहब, अक्टूबर में हम भट्ठा पे रहे हैं और घरे पे मेहरारू रही थी, ओका बिल के बारे में मालूम नहीं रहा साहब। तो ठीक है, लाइट बिल कब तक जमा करबे? साहब, पैसा तो खतम होइ गया है, बिटिया के बियाह करे है, अब एक आध साल तो लागिन जाई साहेब। चला ठीक है, ठीक है, कनेक्शन काट, जब एक साल बाद बिल जमा करी तो फिर कनेक्शन पे जुड़ी। काट। काट। चल ठीक है, आराम से देखे, हाँ, करंट ना मारे। देख, काट। सरकारी मनई। टाइम बगल हो जाई, सरकारी मनई, तुम वहाँ घूम नहीं डरता, कभी लाऊंगा। हम कहाँ सरकारी, हमको प्राइवेट रखा है, हम भी जाते हैं। अरे साहेब, अबहिन तो हम ऊपर चला गए होई। चल ठीक है, जा रे, जो तू करंट मारी। अरे साहेब, पूरा रोक, 20,000 के मौत जुड़ी है। हाँ साहेब, 20,000 खून देरी न हुई हमार। 1,95,000। 1,95,000। कहाँ गया दिन घुरा? गया दिन। तोहार 1,75,000 लाइट बिल रहा और 20,000 प्लस जुड़ गए, जौन करंट मार दे, तोहार कनेक्शन काट दे। 1,95,000 लाइट बिल जल्दी जमा करा, तब तोहार कनेक्शन चालू होई, ठीक है? अरे साहेब, तुम गरीब आदमी है, रहम करा, इतना पैसा कहाँ से लाके देब, भूखन मर जाब साहेब। अरे ठीक है, लाइट बिल जब जमा करे, हम आज तो तोहार खुद जुड़ा देब, हाँ, परेशान ना हो। अब जब होई, लाइट बिल ये कम नहीं होते। अरे सारे लाइट बिल वाले आए गए बाटे। अरे बाबू, अरे बाबू, लाइट बिल वाले आए गए हैं। अरे ससुरो, जल्दी जाके जब लगाए यहाँ सब ओका वहीं भोंक के बहाई दिया, नहीं तो मजे के जौन है फाइन मार दी हैं। आई भोंक के बहाओ जल्दी सब फटाक से। ये सार हिंचातो नहीं ना जल्दी जल्दी मा, आ जइहैं तो बहिन पेल देइहैं। साहेब, कमीशन वमीशन तनी ध्यान द्या और हमरे पगरियो को तनी देखा, नहीं कैसे काम चली? टेंशन न ले, सब जुगाड़ हो। चला पहले ठोकी के तो चाय नाश्ता जुगाड़ हो, आवा। ठीक है, चल। तू सुना, हाँ भाई। तू ले चेक करा, तो काम हम तो काम है, हमको काम हाँ, तो कोटियो दे देना साहेब। हाँ, ले कोटियो ले ले, लेकिन अच्छे से काम करे। हाँ, ठीक है। देखा कुछ गड़बड़ ना करे और अच्छे से चेक करे। ठीक है साहेब। रुक जा, रुक जा, अरे बहुत महंगी है, इतना ना झटकोरा, तई बनावे दे बढ़िया पहिना। और एकदम बढ़िया, तोका आज मौका दे ही, समझ लिया, एकदम आज फाइनल करके दिखा दे हमका, पहिना। हाँ, चला, हम पहले चलते हैं। हाँ, टोपियो लेबे? नहीं, ठीक है। हाँ। आज बढ़िया साहेब बने के मौका मिल गया है, एक आध कमीशन झटक दी उनके आवे के पहले पहले। ए, सुरसती, केहू आए घरे में? भैया। अरे हम बिजली अधिकारी आए ही, वो तोहार बिल 2 साल से जमा नहीं आए, 2,93,000 रुपया है टोटल बिल। इतना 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 पैसा बिना मतलब सरकारी पैसा फंसाया है। महिला होई के पूरा। ले रानी, 1000 रुपया है कि मेकअप ले ली। ठीक है रजऊ। ठीक है क्या? हैं? तू क्या है भाई? अरे, अरे, फोन दे के गए। अरे साहेब, साहेब, अरे साहेब है का? हाँ, अब हम बेचारा खुद कौन बिल देते हैं? अरे वो बहुत गरीब आदमी है साहेब। गरीब आदमी है तो मेकअप खरीदोगे तू? अरे मेकअप खरीदोगे तू? अरे वो साहेब बहुत गरीब है, उनके घर में ना जिगर है चेक करे हैं, आटा वाटा नहीं ना, पूरा खाली है सब। हमके 1000 रुपये दे दी, आटा ले ली हूँ। तो लाइट बिल जमा करवाओ यार, आटा का, आटा देखे आया यार। अरे साहेब चला हो गया, दूसरे घरे चला। उधर, ले, उधर। ले। अरे कुकुर मुत्ता तोहका नौकरी दे और अब तू हमें नहीं चीन्हत है। जज बन गया तू। ले हमार केबिल कहाँ है? क्या? चल, कहाँ गए? चल, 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 चल। चला साहेब। हाँ, चल, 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 नहीं तो फिर तो लोग घर में घुस गए, चल। चला साहेब, यही कुछ ठीक ठाक घर दिखाता है, हम कुछ कमीशन की जाए जुगाड़ होई। ठीक है। दबदार आदमी तो लागत है ये, लेकिन देखा जब तो फिर आटा दाल न चेक करे लगे यहाँ। भगवती प्रसाद, आवाज दे दे, घरे के वहाँ नहीं आएंगे। ए भगवती प्रसाद, केहू है घरे में? और घुरा दो बे। अरे घुरावे का साहब, केउ दिखाते नहीं ना। वहाँ छता है, कहता तो सीढ़ियों पर चढ़ जाई तो देख ली तू पर अगर उर्दी सुर्दी फैलाए हो, मान ले पीटत हो। जा ठीक है, जा देख क्या देख, आटा चावल ना देखे लगे क्योंकि फिर। ठीक है साहब। जा। अरे तू क्या यहाँ कहाँ चला होता? अरे हम बिजली अधिकारी, तार ओर के था क्या रे? अरे साहेब, वो घर में शादी पड़ गई थी तो जनरेटर से कनेक्शन ले रहे हैं। जनरेटर से कनेक्शन रहे, बिजली अधिकारी देख के कटिया हटावत है, हमका चूतिया बनावत है, बिल उल जमा करे कि नहीं? अरे नहीं साहेब, कितना उधार है साहेब? साले कितना उधार बतावत है, तो लाइट बिल उधार होत है, अरे लाइट बिल उधार रहा था, साले। साहेब, अरे, अरे, अरे साहेब, अरे, अरे साहेब। साहेब, साहेब, उ जल्दी चला, उ कोनो लड़कवा गरहन ऊपर आ ना, ओके करंट मार दे, बेहोश परा बा। अरे, हमको मालूम तो उल्टे सीधे करबे, भाग नहीं मुकदमा झेले, जर गाँव फाड़ दिया।